सुनीला किस्सा तो पर तो हमके जे सताइबा, जे चाल जाइब नैहरवा राजा, बेलना हाथे से हिलाइबा, चाल जाइब नैहरवा राजा, बेलना हाथे से हिलाइबा। कहो छोटका, तोहका आजकल लाज शरम बा कि नाई? ससुरे में हऊ कि नैहरे में हऊ? ता तनी तनी चोचलवा ज्यादा चलता। चोचलवा ज्यादा चलत आटे। ना बतावा, तू ससुरे में हऊ, ऐसे खटिया बैठ के रील बनावत हऊ। अब ऐसे छठ मनई आवत जात रही, केकर बदनामी बेइज्जती होए। सास ससुर नाई हैं, तेकर का मतलब? जैसे मन कहे वैसे तू चलबू। और का? ई कुल तार माई बाप ना सिखा रहे, बिटिया जाता है, कैसे रह जाता है? हमार माई बाप बहुत बड़ा संस्कार देहन, जौन तहार माई बाप ना दे हैं। हाँ, हमार माई बाप ई संस्कार ना दे रहा, तोहे देख के बड़े खटिया बैठ गए, दोबारा खटिया बैठी नाहीं है कबो, समझू? अरे मारा, तोहरे नाते हमार रील खराब होइ गया। हमरे नाते रील खराब होइ गया। रील बनावे आई हैं, ऐसे चूल्ही में और घरे ख्याल रखा करा, पता न कितना आगे बढ़ जाबू। का करा चूल्ही ख्याल रखी, तू का करे हऊ? हम का करे आए? छोट तू हऊ कि हम आई? बड़ी तू हो, पहले तू सीखबू कि हम सीखब? हम बड़ हई, 15 साल आए हो या, हम चूल बासन और घरे के खेती बाड़ी कैसे कर जात ना, हमें सब पता बा। ओकर तोहू की चीज सिखाई के बा। हमें पता बाटे, तू पहले बनवा करा, हमें कुल पता बा। अबे का समझा हाँ, तू? कुल पता बा। आदत तोहार बेरों बेर बिगड़ी जात, रोज के रोज। ए, तोहार चोचला ज्यादा चलत है। हाँ। कैसे आदत हमार बढ़ी जात है? तोहार दिमाग खराब करे। इतना तू अत्याचार जिन करा समझू। और देखा मावा देखत है ना तो है। देखा तो का भवा? तो मार चली जा घरे में। आवा, आवा देखा हम रील बनवे जात है। तोरे मुँहे के लागे कुकुरिया? तोरे मुँहे के लागे? आज हम कुकुर चोचला चलावे। एक रील बनावत रहे, वो खराब कर दी। कोनो बात नहीं, चली थोड़ा सा आराम कर ली। का अम्मा? कैसन दुलहिन बहुत हल्ला मचाए हउए, कैसन झगड़ा? अरे अम्मा, कहाँ जात हऊ? अरे जात रहे थोड़ा खेते में। झगड़ा नाई मचा है, वो हमरे जौन छोटकी बाटई ने, हाँ। जब से आई बा ना, तब से लंका डायन भई बाटई। एक बाती में चार बात बनावत है, जानू, बातें बतंगड़ बनाए रहे हमेशा। अब बतावा, वो छोटवार हईन, आइन दुआरे कपड़ा फैलाए के गइन खटिया बैठ के रील बनावत हईन। अरे बापा रे। हाँ, उहे दुई बात बोल दे है, तो उही बिना हमरे ऊपर चढ़ गई, कथिन, "अरे, अपनी जौन चोचला चलावत हऊ, बंद कइला, नहीं तो हमें जनतू नाई।" ये बतावा, हमें धमकावत हैं। अच्छा, हमें तोहई बोलावत रही है। ओइसे, ओइसे वो रान पड़ोसी के बोलाए, बोलाए राय बात लेत है इनकी का करे बा, का नाई। और घरे का हम जेठान है, हम कुछ कहब, ओकर नाई मतलब बा। रान पड़ोसी ज्यादा सुनई लगी हैं। आजकल रान पड़ोसी केकर भला चाहत हैं? अरे नाहीं दुलहिन, हम केहू के बिगाड़ित नाहीं है। अच्छा। अरे अम्मा, हम तोहर बात नाहीं करत हई, जवन वो हमें बतिया बतावत हई न, ओकर जवाब देत हई। अकेला हम जेठान हई न, वो देवरान हई न, हाँ, हाँ। मिलजुल के रहे चाहे न, हाँ। लेकिन नाहीं, जेठानी कोनो बैलू नाहीं बा। जेठान का कहत, यही काने सुनिन, यही काने निकारिन। और पड़ोसी का कही, ओकर दुनो कान उनकर सुनत रहे। हाँ, हमार पड़ोसी ऐसे कहत हन, हमें सही बतावत हन। अच्छा, जाए दुलहिन भाई, छोटवार बा, रह के जाए तो है देवरनियो सुन ले। हाँ, जा सुन ला, तोहूँ बोलाई ना, सुन ला, देखा तोसी काऊ भरत हिन, काऊ कहत हिन। अच्छा, हाँ, जब कुछ कहे तो बताओ। रचके अम्मा छोटवार हईन, समझाए दू, तू अपन बूढ़ पुरनिया हऊ, समझाए दू, बिटिया पतोहू कैसे रह जात है। सही कहत हो दुलहिन। हाँ। चल, अच्छा, अच्छा। जा अम्मा। बतावा, ये रानो पड़ोसी के बोलावे लगिन, अबई बहिनी बहिनी बोलावत रही ना, बुढ़ियो के बोलावे लगिन। का ये बूढ़ा कम हईन का? ये जात हईन हमरे खिलाफ चढ़ौबे करिहीं। इतना दिन हमार बुढ़िया रही, इतनी सीधी साधी रही, लेकिन बुढ़िया के देख के हरदम ई बुढ़िया जरत रही। तो का आज उनके पतोहू सही करतब बताए, उहू के बिगाड़ दे। जा, सुना, हमहू सुना पीछवा से। आज तो गई ठमकत ठमकत। हाय अम्मा। अरे दुलहिन, जात रहे खेतवा में, तो तू बोलाए रहू है, ते हम तोहू से मिल रही है, बड़को से मिले हैं। हाँ, बड़को से मिली न होबू। काहे बड़को लगे आवत हू, बैठत हू, हमरे लगे आवत हू, हम गन्हाइत का? अरे दुलहिन, तू गन्हातू नाई। अबही तू खेतवा में देख, ये देखिए तो कहिए बुढ़िया का रोज जात हमके पतोहिया के लगाई है। आवा करा, कह दो करा बुलावत ही। अरे नाही बिटिया, यह हरदा हम नाई पहुँचित केहू घरे न, हमें लुक लुकाए नाई आवत है। हम देखा ही हम कादे से, तू मोबाइल लेके यहाँ खटियो का करत हऊ है? रील बनावत रहे। अरे, इतना समाज में मनई देखत होइहैं, का सोचत होइहैं? अरे अम्मा, कुछ जमाना गए। अच्छा दुलहिन, अब तू रील बनावत हो तो बनवाई, हम चली है, अब हमार पतोहिया जोहत होई। कुछ कहत होई का हमार दीदी? नाही बहिनी, तो बड़ी सीधी साधी बाटइ है। पलुसहा बूढ़ा जो रहे, बड़ी खैरत रहे, बाकी तो बेचारी बड़ी सीधी साधी बा। दुनिया सीधी है तो हमें पता ही है। बहुत ज्यादा सीधी है। बहुत सीधी बाटइ है। गाय है? अरे गाय नाहीं, हम कहत बाकी सीधी कहत है। हाँ, सीधी हवई करी, तनी समय टेढ़ी है। का भा दुलहिन? कुछ नहीं। कैसे तू कहू हम टेढ़ हई है? टेढ़ हऊ का? एक खड़ी हुआ देखी था। नहीं, हम टेढ़ नहीं है। अरे तो ही कहू हम टेढ़ हई है। एकदम सोझ है। ए, नहीं, जैसे खड़ी हुई देख ले तू, देखी कहाँ टेढ़। ए, हमार जेठान हमके ना खड़ी कराए पाए खटिया पर से, तू खड़ी करावे आई हो। अरे दुलहिन, तू कहू हम टेढ़ है तब हम कहे ओन्हे हैं। ऐंठ के भगा दे, तू अबे काम हो, तू कौन खेत में रही हो? जा, अपन काम करा। बाप रे, बाप रे, इतना छिलका तो जा। जात है। नहीं आप तो अइला दुलहिन, बड़कियल ठीक बाटे है। बड़किए ठीक बा। हाँ, जात है हम। जा, एक से एक। हम तो थक गए। ओकर आवाजिया सुन सुन के हमार दिमगवा पक गया। अरे ओकर आवाजिया सुन के तहार दिमगवा काहे पक गा? गाँव बड़े फरहरे, अरे तहार देवरनिया बोलावत जात है सुनै। अम्मा कही ना, जौन बुढ़ियन होथिन ना, अक्सर ऐसे ही होथिन, एक दूसरे के शिकायत कई कई घरे में झगड़ा लड़ाई लड़ाई चली आई हैं। अरे दुलहिन, शिकायत नाहीं कहत हई है। हाँ। तू बोलू ठीक है, उ नाहीं ठीक बा। अरे अम्मा, आज हम तोहे जान गए तू कितने पानी में हऊ। अगर हमार सुनत होतू ना त हमरा ही लगे आउतू, छोटवार देवरान होई के बोलाए सब तू चली गयाऊ। अरे हम कहे लड़किया है बोलावत है, हाँ। कुछ पूछे उछे। नहीं सोचू जाई हमें कुछ दई दे, थोका उठाई के ले चली जाई। भगवान के इतना गजब है, हम दूसरे खुदे लुटावत है, हम का करे केहू के ले गए। का भगवान के दिया तोहरे बा, कुछ त नाई बा। अरे हमरे कुछ नाई ना। नहीं। कुछ राम के घर छुछुआए के भवाए है। दू दू ठो पतोह लियाई है, कटोरा ले ले यही घरे, यही घरे नून तेल मांगत रही है, और बेटवा कमाई थाप थाप धरत है, पता नहीं कौन काम में आए हो। भैया, भले बाबू, दराटन ठीक है, लड़त हाँ, यही के नाते कान खोल के सुन लू, हमरे देवरानी जेठानी कुछ भी हो जाए, तू तिसरकवा बन के जिन आवा। अरे हम अउबे न करब, नहीं, आवत हिन डंक मारे। भाड़े में जा तू, तो हाँ। अरे तू भाड़े में चली जा, हम देवरान जेठान काहे भाड़े में जाई? हम देवरान जेठान केतनो दुश्मन रहा, हम नहीं एक ही रहब। तीत होबू तू, इज्जतदार होबू ना, समझ जाबू, आज के बाद नहीं आबू हमरे दुआरे। आइन हैं, कितना ऐठत हइन। हम कहे, "अम्मा, कहाँ जात हो?" "अरे, बोलावत हइन, नहु सुने आई।" सुन का घाई गयो ना, मन भर गयो तो, हाँ, जा। हे दुलहिन, हे दुलहिन। का है? अरे सुना, अरे तोहर जेठनिया ना, इतना तोके गरियावत रही है कि अत को पर नाई है। अबे इनका हम समझाए लेकिन समझिन नाई। हम आई गरियाई ने कौने खेत के मुरई हईन। अरे कहत है दुलहिन इतना गरियाएस ना। अरे खाली हम कहत रहे, हम कहा दुलहिन ठीक ठाक बाटू है, तो इतना गरियावत है तोका कहक बात नाई दुलहिन, हम चलत है। तू जा अम्मा, हाँ, जा अब्बे ना उसमें पकड़ लेते। हाँ जा। ये कुनरू बा, चलत है आज कुनरू के कलौजी बनाई पूरी, और बल भर खाब। और हमसे छोटका से कौनो मतलब नाई न, काहे के वो कुछ बनवत हिन त हमें नाई देतिन। जब ये अलगई रहा चाहत हइन त अलगई रहाइन। ज्यादा बोलही त इनकर बर्तन सर्तन अलगाई देबै, कह देब जा लइके रहा। घरे में देवरानी जेठानी में होत रहा त ठीक रहा, चला देवरानी जेठानी में होता। अब रानो पड़ोसे आग लगावे लगी, रानो पड़ोसे शिकायत करे लगन। देखा बुढ़िया कैसे हमसे लड़े सकूत के, जाए भाड़े में चली जाए, हमसे का मतलब, खाए चाहे पुगास करे। लहसुन न बोल लेत है, कलौजी बनाई पूरी। का हो? ये का चलई आऊ तू? हमरे रसोइयो में का करई आऊ है? आई ने। ये तोहार का जरूरत बा? का करे हमें गरियाऊ है? हे देखा, बे बोलबू बहन, ये देखत हऊ ना, कूच देबई। कूचे? हाँ, कूचे। के गरियाए सा? सुनू तू। हम तो नहीं गरियाए हैं। पड़ोसन वाली बूढ़ा बताई ने। हाँ, बोलाए के रहू पड़ोसन वाली बूढ़ा के ना, बात बतावे बिना। वो देख के आई है। का करे में गरियाऊ तू? का करे गरियाऊ? हम नाई गरियाए, वो बात खलवा झूठ बोलत रही। बर गरियाए तई। ओकर सुनबे, हमार सुनबे तई। तोहार ना सुना। ना सुनबे जो, जो ओकर गाड़ी पीछे पीछे घूम, जो। का करे में गरियाऊ है? हम कहा थे छोटका हमें खोचियाऊ जिन, चले जाओ यहाँ से। आधा कुनरू हमरा हुए। ए, देखा। अम्मा पेड़ बोए रही, तू ना। अम्मा बोए रही, अम्मा कहिए निपुर जाई, खाद पानी हम देहे आ। अम्मा ना आई ऊपर से खाद पानी दे चली गई। अम्मा बाय हाथ थोड़े, अब तब भोज खाद पानी डला रहा। ओइसो हम ना खाते, छू दे ना कुल ले जो खो, हम ना ले। ले जिन खो, सड़े नहीं से। हाँ, तोरे छुआ है, देख हम कुछ ना खाई, पानी ना पी, एका खाब। भले ले, तोर मुँह ना छू दे। अब पनिया ना पीबे? खाना ना खाबे? ना खाब रे। मेकअपवा ना छूबे? नहीं, कुछ ना छूब तोर। ले, तोर दुनो हथवा छू दे, ले। हाँ, छू दे है। तोरे छछनेरे के मुँहे के लागे? हाँ, तो बिच्छी है ना, जेकर डंक मार देबे, तो निपुरा जाए। तथा नागिन है ना, लो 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 करत है। हाँ, लो लो करत है, करत है, नागिन हो। का दे छोटका हमसे लड़ा जिन, चमर चली जा। छोटवारो तारा दक्कत से ना, अबे हम तोड़े लागब। तोड़े लागब, जना कौनो छोटवा लड़ी क्या? पड़ोसन वाली बुढ़िया री का कहा? ये कहा तुम तो मैं गरियाए। हम नहीं गरियाए, उ झगड़ा लड़ाए सब तोरे में। का कहता? तू बड़ी सीधी सादी हो पहले तक की? तू बड़ी सीधी सादी हो, कहा बूढ़ा बहुत टेढ़ी हम तो अबो कहा था, अबो समय बाद सुधर जा। हम तो देवरान जेठान है, मिलजुल के रहबू, दहाड़ के शेरनी बन के रहबू, न जिंदगी भर ना ऐसे तू हमार शिकायत करबू। बड़ी। हाँ। तो हम परीक्षा लेत रहे दीदी कि पड़ोसन वाली ज्यादा सही होती कि जेठान सही होती। केका सही मानू? जेठान। तो का में सही मानू? उ तो उ बुढ़िया देखत रहे, उहो जौन तोहर कुल बतावत रही ने, उहो कुल सुनत रहे। आज का तो खड़ी हो देखी के कहाँ से टेढ़ी हऊ। तो देखा दिया तू खड़ी होई के, कहाँ से टेढ़ी हो, कहाँ से सोझी हो। तू कौने खेत मुरई हऊ, चुचुकी मुचकी। तो का जवाब दीहिन? वैसे पड़ोसन बहुत आग लगावत ही। का वो आग लगावत ही? सही तो बोलत ही। सही बोले, मतलब कहीं में गरियाए रहो तू? हम गरियाए ना रहे, तू पड़ोसन सुनत हो ना, तो सही माना करा ना, काहे झूठ मानबो? का करे मैं गरियाऊ, सही मानती, का करे गरियाऊ मैं, हाँ? अब चला जा खाना बनवा, हम तू हमार माई हो, तू हमें ऑर्डर लगाओ, हम जाई खाना बनाई। छोटवार हो, तू जा खाना बनवा, हम जाती खेते में काम करे, जाती चिरई अड़ावे। कोनो सब्जी ना बना पाई। जा चीरा छोला, हम बताई कैसे बने। ठीक बा। हाँ, और कायदे से रहू आज से। हाँ, जा ठीक। नहीं तो अब ना जी, जौन चूल्हा अपना एक देखा था ना, तो दू दू चूल्हा दिखाए। दू दू नहीं, आधा फोड़ देवे जाए कोई। तोरे वजह से ना हम एकदम डिप्रेशन में आई गए हैं। हालत हमार बहुत खराब बा। डिप्रेशन का होता है? आज तक तो ऑपरेशन है, सुन डिप्रेशन का होता है? जितना कहे उतना ही सुना, ज्यादा बात बढ़ावा जी ना। हाँ, बढ़ात रहे जाता। खाना बने कि ना बने? बने। हाँ, तो जाई के बनावा। एकर सब्जी और चावल बनाई देई? हाँ, नाही, पूड़ी हम कहे ना। पूड़ी हमें छाने नाही आवत। तू कुल करा, हम बताई कैसे बने। ले जा, उठावा यहीं से। जी सीधी का हो गया, सब तू काम करवावे लागी। ए, जब सुधर जा तू तब सही। भगवान करते देवरानी जेठानी में ऐसन मेल जोल के रहे सब कि जैसे बहिन बहिन रहे, लेकिन आजकल बहिन बहिन ना आई, दुश्मन, और उनका देखे पड़त ही ना उनका देखे पड़त ही। लेकिन हम घरे में हमेशा एकता बनाए के रहब, हम केहू के इशारा में ना चलबे, जौन ना होई। चली देखी लइके गई चीरे फारत है कि ना।